चिंटुआ का अम्मा, ये चिंटुआ का अम्मा, कहाँ हयू? हे आओ। ऐसे नाई सुनी मोटकी, अब बलाही क परी हुई मेरवा। ये मोटकी, ये भैंसिया, कहाँ है? यहाँ आओ, जल्दी आओ। काव नटिया फारत हो? आइत है, यहीं ओरियन है, आइत है। घूम टहर के अइहैं, और फिर ओकरे बाद नट्टी फार के कहिहैं, चिंटुआ क अम्मा, मोटकी, जौन पइहैं तौन वहीं से चिल्लइहैं। का हो, आपन नट्टी फारे हो वहीं से, हैं? चिल्लाए ढारत हो, जब देखो चिंटुआ का अम्मा, मोटका वोटका, भैंसिया, कुल निहार ढरबो। ई नाई सूझत है कि आई कहूँ से घूम टहर के, तो प्यार से दुई टोक बलाई ली, तब वहीं से मोटकी भैंसिया चिल्लाओ खाली। अरे नाही, नाही मोटका, रिसियाओ ना। अउ कहत नाई रहू सड़िया लिए खातिर, त हम कहन कि आज चली, साड़ी वाड़ी तोहरे खातिर ले दी। अरे सोचन कि का नाम है, नया सलवो पे नाई ले पाइन तुहें तोहरे खातिर साड़ी, तो आज खिचड़ी हुआ तो चलो आज तोहरे खातिर साड़ी वाड़ी ले दी। कहत रहे हो कि कुल सड़िया पुरान उरान होई गया है, और चलो तब तोहरे खातिर एक ठो नया साड़ी खरीदवाई दी, और वह पहिन वहिन के नैहरे जाओ, खिचड़ियो आज हुए बढ़िया कुल रही। यह सोचन है, तो हम कहन जाए बलाए लाई मोटका के, फिर कहीं चलें। अरे चिंटुआ के बप्पा, ई का कहत हो? नया साड़ी खरीदवइबो हमरे खातिर? हम्मे तो विश्वासे नाई हुअत है। चिंटुआ के बप्पा तू ही हो? अरे हम्मे तनको रत्ती भर के विश्वास नाई हुअत है। आज का बात है? सूरज पश्चिम से उगिया है का? जौन तू आई के समनवे से कहत हो, चलो मोटका तोहरे खातिर साड़ी ले दी और चली जाबू, जाबू नैहरे वहू पहनबू। अरे ये हम्मे कुछ समझी नहीं आवत है रे रमवा, रे रमवा। तोहरहू लोग के मेहरारून के बात, साड़ी वाड़ी लई दियो कपड़ा लत्ता, तो हम खोद्दी खोद्दा, ना लियो तो हम खोद्दी खोद्दा, का कही जाए? अगर चाही साड़ी तो तैयार होई जाओ और चलो लई दी, नहीं तो वहीं सोचा करो एक घंटा। अरे हम सोचित है ई कि कैसे जाबो, पैदल चलबो? पैदल काहे जावा जाए? अरे निरहुआ के बुलेटवा है नहीं, उहे लइके फिर जावा जाए तुरंत, वहाँ पहुँचा जाए, साड़ी वाड़ी खरीदियो। और साड़ी वाड़ी खरीदे के बाद फिर ओकरे बाद चाट फुल्की कुल वहाँ के चाउमीन चाउमीन, वड़ा पाव कुल खाए वाए के तब फिर आवा जाए पूरा भर पेट और घूम टहर के एकदम से। ये मोटका, रोज तू कहत रहे हो ना चाउमीन, वड़ा पाव कुल खवाई दियो, चाट वाट, तो चलो अब वहीं खाए वाए के एकदम फुल टंकी तहार कर देबे, एकदम फुल पेट। और फिर ओकरे बाद तब आयो, जौन कहबू तुवन खियाई, जौन तू कहि देबू वहाँ तुवन खवाई। आज हमार दिल बहुत खुश है, तू चलो खाली। तो यहीं खड़ा रहबो कि जाबो बुलेटवा लेके अइबो? हाँ, हाँ, जाइत है, यूं जाइत है, यूं आइत है उड़ाई के बुलेटवा। देखत हो भैया बाबू लोग, सुखवा गिरगिट के तरह रंग बदलत है, गिरगिट के तरह। अब आज लई चलत है, आज इनके खूब खर्चा करवाए, खूब खाब पियब, खूब एकदम। ए मोटका, वही बकबकाते रहबू कि अइबू बैठबू अब? का चिल्लात हो भला भाई? आज नहीं है। अरे चिंटू बाबा, देखो, देखो, देखो ना, लाइट ठोक देबो, चिंटू बाबा, देखो। अरे, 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 हट, हट, हट। अरे बहिनी, मार डारिस, मार डारिस, कैसे पूत में मार डारिस। अरे बाबू, मर गयन, मर गयन, बचाओ, बचाओ, क्यों हम्मे, बचाओ। अरे, अरे हमार मोटका, कैसन हो? का भा, काहे कुछ बोलत नाई हो? ए मोटका, मोटका ठीक ठाक हो ना? ए भैया, लागत है मोटकी हमार मर गई। ए बाबू, बचाओ। अरे मोटका, का भा तुहैं? बोलो कुछ मोटका। अरे ये चिंटुआ क अम्मा, का भा रे तोका? ए, उठ बोल कुछ, बोल ए, काहे नहीं बोलत है रे कुछ? अरे लागत है मोटकी हमार हमें छोड़ के परलोक सिधार गई। ए बहिनी बाबू लोग बचाओ। अरे बड़े जने, का होई गो हमरे जिज्जी के? का होई गो? हाँ हो बड़े जने, का भा हमरे जिज्जी के? का भा? अरे बहिनी लोग ठीक करो, तोहरे लोग आइ गई। ये देखत हो, कब से नहीं चिल्लात है, चिंटू क अम्मा, चिंटू क अम्मा, उठ, का भा तुका, का भा? उठते नहीं, लागत है हमार मोटकी चली गई। अरे अब का हुई हमार, अब छोड़ के चली गई मोटकी। ए मोटकी, मोटकी रे उठ जा रे मोटकी। ए मोटकी उठ रे उठ। अरे हमारी जिज्जी, अरे हमारी जिज्जी, हमरे लोग के छोड़ के चली गई हमारी जिज्जी। ए हमारी जिज्जी उठ जा ए जिज्जी। हमारी जिज्जी चली गई ना, अब केसे दुई टोक बतिया करब ए हमार ललका जिज्जी, अब का हुई? हमरे दुई जनों के बतिया के सुनी समझी के कही, ए हमार जिज्जी। अरे ये बहिनी लोग, ना रो, ना रो, हम जिंदा हई, मरी ना हई। अरे ई दहिजरा पूत हमें मार डारी, मार डारी, ले जात रहा साड़ी खरीदवा दहिजरा पूत, मार डारी। अरे ए बहिनी बच गयन, बच गयन, ना रो, ना रो। अरे का बताई बहिनी, अरे आज ही खुश रहा, कहीं ले चली साड़ी खरीदवाई दी, और लाए बुलेट से थामे अपने पौते नाई है, मोटरसाइकिल वैसन, अब बुलेट चलावत है। अरे बहिनी, मार रहिस, ले जाए भैंसी के बचावे चक्कर में ठोक देस, गिराए देस। अरे हड्डी हड्डी तूर डारिस हमार बहिनी, अब का होई? अरे दहिजरा पूत सुखई, तुहे मरे लागो पानी ना दिए। अरे बहिनी, अरे बचाओ हमें, जल्दी ले चलो अस्पताले में। ये दहिजरा पूत के ऊपर ना छोड़ो, एके भरोसे ना छोड़ो हमें। यह काम एकर सकलिया नहीं देखे चाहित है। अरे हमार जिज्जी, तू टेंशन ना लिहू, तू हमें अस्पताल में पहुँचाए देबे, टेंशन ना लिहू। अरे बहिनी, तोहरे लोग के ऊपर भरोसा है। अरे बुढ़ौती में जवानी कला अपन देखावत है दहिजरा पूत सुखिया। अरे बहिनी ना जानो, अरे उ बुलेट मांग के ला रहा निरहुआ के। अरे थाम पौते नहीं है, बुलेट चलावत है दहिजरा पूत। अरे मार डारिस, कमरिया उमरिया तूर डारिस, हथवा गोड़वा कुल टूट गया हमार। अरे बहिनी हमार। अरे हमार मोटका, कहूँ हम जान के लाए रहेन? अरे हम कहेन चली तुम्हें साड़ी वाड़ी खरीदवाई दी, अब तू चिल्लात हो हमरे ऊपर। अरे शुक्र मनाओ तू बच गई हो, और कुछ नहीं चाहिए। अरे दहिजरा पूत, तुका काव नहीं चाहिए, ते हमार जनवे दुनिया चाहत रहे रे। अरे तोर राजपाट लौट आवे, इहे ते चाहत है। अरे और ते कुछ नहीं चाहत है। ए मोटका, हमरे ऊपर गलत इल्जाम ना लगाओ, हम तुम्हें मारे वारे खातिर नाहीं लाए हैं। अरे हम कहेन साड़ी वाड़ी खरीदवाई दी, तोरे खातिर खिचड़ी आया है, तब तू हमरे ऊपर गलत इल्जाम लगावत हो मोटका। कहूँ जान के नाहीं लड़ाए रहे मोटका, भैंसिया समनवा आई गई, वही बचाव के चक्कर में लाग गए, और तोहरू लाग चोट, हमरू देहो लाग चोट। कहूँ हमरे उ बचा नाहीं है ना हम। यह शुक्र मनाओ कि बच गए हो, सही सलामत हो। अरे सुखैया दहिजरा पूत, कौने ओर से सही सलामत लागी थे रे तोका हम? हाँ? बताओ कौने ओर से सही सलामत लागी थे? दहिजरा पूत नहीं के, मारो चटवाई दिहो, बुलेट चलावत हो बुढ़ौती में। अरे हमार जिज्जी, हमें तो यह लाग कि हमार जिज्जी हमरे लोग के छोड़ के चली गई। अब का होत हमरे लोग के? ए हमार जिज्जी, अरे सुन के हम, तोहार ओजिया सुन के हम खुश होइ गएन कि जिज्जी चलो हमार सही सलामत हैं। अरे ये बहिनी लोग, तोहरे लोग टेंशन ना लियो, हम अभी ठीक है, जिंदा है। अरे तोहरे लोग के होते हुए हमें कुछ होइ जाई? नाहीं हुई। अरे बहिनी लोग, तोहरे लोग के बहुत शुक्रिया, जो ना आयु। अरे दहिजरा पूत, अरे आयु ठीक नहीं तो गड़िया डुबट के हमें मार डारत अगर नहीं मरा होते हम। देखत हो बहिनी, हम आए रहन साड़ी खरीदवाए, न मारे खातिर आए रहन। अबे देखो काव काव कहा थी मोटकी हम्मे। अरे हमार जिज्जी, ई कुल बात छोड़ो, अब चलो तू हॉस्पिटल तुहें लेके चली, तहार मरहम पट्टी कुल सुई दवाई करवाई जाए। चलो हाली से, तू कुछ बोलो ना, अब चलो। अरे हाँ बहिनी, ले चलो जल्दी से हमें, जल्दी से ले चलो। अरे ये हमार बहिनी, देखो तोहरो लोग ना पटक्यो, नाहीं थोड़े से परनवा बचा हमार, उहो यमराज निकाल ले जइहैं। अरे बहिनी, संभार के देखियो। अरे हाँ जिज्जी, हाँ, संभार के ले चलो तुम्हें, संभार के ले चलो, तू परेशान ना हो जिज्जी। नहीं जिज्जी, तू परेशान ना हुई। हाँ, हम तो फिर तुम्हें हॉस्पिटल लेके जावा जाते हैं, अब मरहम पट्टी कुल करवा दिया जाए, अब प्लास्टर वास्टर चढ़वा दिया जाए, ठीक हो जाबू जिज्जी हमार, तू परेशान ना हो जिज्जी। अरे ये, हमरो वरियन कोनो ध्यान दे दियो। अरे हमहू चोटान है, अरे हमहू तो कोनो ले चलो। जैसे हमरे जिज्जी पटके हो, वैसे तू आओ। देखत हो भैया बाबू लोग, हमार क्यों नहीं मदद करिस? अब क्यों नहीं मदद करत हो तो तोहरे लोग कम से कम तो मदद कर दियो। लाइक, कमेंट और शेयर और सब्सक्राइब करे बिना ना जायो। जानत हो कि नहीं, सब्सक्राइब कर दियो प्लीज।